बता, भिनसारे कहाँ नहाए ना धोए। क्या है ये? इनका सरका जा कटिया मटिया, इनका देखा, चार पैसा कमा के दिन आया है तो जौन है। काका, चार पैसा कमा के दिन आया है, जाए घुमा कटाए बटाए ला चार दिन, जानता नहीं, दो पैसा मिल जाए जौन। का बा बे? अकेले अटक के मारते सुबेरे से, नहाए ना धोए, जैसे लागत बासी भात खाए का है, यहाँ ओलरा है। कहाँ करता है? देखा था यहाँ खेती मेती जाए सर गए, दो पैसा कमा के दिन आए, चला कमाए लिया। कुछ करे के मने नहीं चाहता। तो एकदम जैसे लागत सपहिता उपहिता मार हम लपेट के आए हो। आओ बैठा ही। बैठ जा बेटवा। कहाँ गए रहे? गए रहे खेते में, सुबेरे सटक के मारते ही नहाए न धोए। पुरखिनी हमरे काटत यहाँ है? हाँ, वह काटत यहाँ, चला कटवा ले, हियाँ जौन पसरा है, का बताई। का करी फिर? टाइम न खराब करा, और जौन है, आज समय से जौन है, खेत देखत हा, कटिया बटिया के दिन चलता, कटवाए ला, दुई पैसा के दिन है हुआँ, जानता है कि नहीं? और देखत हा, मलकिन परेशान यहाँ हुआँ, अबहिन हम आवत है। का करी यार, कुछ करे के मन नहीं कहते यार। ऐसे हम तोका समझाई रमवा के मर्जी, जैसे लागत कि का का करी? धत तेरी काका की, जानत ह नान नान लड़के परेशान होत ह, चला जल्दी कटवाए लिया, लप्पा से जौन है, दाना घरे आ जाए। जानत ह कि नहीं? चला आवा, चला। काहे हियाँ समय खराब करता है? हियाँ पसरा है जौन है। चला कुछ काम कैला जौन है, हो जाए जल्दी से, जौन है कट पीट के जौन है घरे आ जाए सब। अरे हम हो। कोनो मतलबे नहीं है, देखत है, समझा का गया, समय खराब करते ही हम। अउ का पसरा है हियाँ जौन है? समय नहीं खराब करते ही बेटवा, यह समैया तो हमका खराब कर दिहिस, यह समैया हमका खराब कर दिहिस। अब एका हम ऐसे खराब कर दे, हियाँ हुआँ बैठ के। आपन जिंदगी नासा जिन। तोहका अबे पता नहीं है, समैया हमका खराब किहिस। मलेटरी में भए है दुई दाई। अच्छा। आधा आधा नंबर से रुक गया। आधा तो मतलब कैसे? आधा नंबर से। हाँ। दुई दाई मलेटरी में, दुई दाई, दुई दाई। हाँ, हाँ। मलेटरी में भए। हाँ। आधा नंबर से दुई नौ दाई घरे चला आए। समैया तो हमका खराब किहिस। अरे अब जौन खराब होइ गयो, होइ गयो, लेकिन हाँ। अबहिन के देखा ना, ना जा। गदेले पुरखिन परेशान अब होती है। समैया हमका जैसे खराब किहे है, अब हम एक ऐसे समैया अब हम खराब करब। चला, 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 लप्पा कटाए लगे ना है, चला, पसरा जिन बार बार, चला, चला, मुँह हाथ धो, चला, आओ, चली जाए। चला बे, दतुन कुल्ला नहीं करे, जानता नहीं सुबेरे से। चला। काहे नहीं करे? अरे, पानी नहीं आवता है का टोटी में? पुरखिन जौन है, वा होइन यहाँ जौन यहाँ। हम कहे, हाँ। जौन जाई कहीं जा लेके जा, हम सुबह देखा तो एकदम कटकटात हवे, नहाए धोए नहीं, जानता नहीं। चला, चली, चला। चल, हाँ, लप्पा कटाए ले, धनवा घरे आ जा जौन है। दुई पैसा के बहिन दिन है। नलका के वारसल खराब हुई का? आवत नहीं ना? जो आवत रहा हो नल से पानी तो नहाए डाए होते। सर गए जा, इनका सुनाबो नहीं करत। कहीं नहीं ना, काहे नहीं ना है यार? हाँ? कहा तही चला लप्पस जौन है कटाए पटाए लीन जाए। काहे हम बहिर ही का जौन तू जोर जोर हमका कहत है? जा उछुन्नी के जौन है सरगै जाए, हम आपन घर समझ के आए कि तोहरे पुरखिन हुआँ परेशान होती हैं, चली समझाए देई, तोहरे दिमगवा में पाथर पड़ गा है। हम यह जात ही, चाहे तोहार समय खराब हो जाए, चाहे तू टाइम के खराब कर डावा, जानता है नहीं। अब हम यहाँ जात ही, ठीक है नहीं, आवा चाहे जिन आवा। एक कल के लौंडे आए रहन, हमका कहत है समय खराब करता है। ए, समय हमका खराब कर दी तो हम समय तो खराब करबे करबे। कहत है हियाँ घामे में पड़ा है, ए ठंडिया में घमवा नीक लगबे करता। ये ठंडिया जाए तो घमवा देखे गुस्सा लागे। अब अपने शरीर के सूखे के देखी कि अबहीं हुआँ चली हम कटिया भी हियाँ देखी। इनका के समझावे? आहा। जहाँ देखा तहाँ काँटा। देखा केहू देखत तो नहीं बा। के पहुड़ा बा? काका ही लागत है ये। कम जगह चोट्टा नहीं, नहीं है। कसो काका? अरे काकी हुआँ हैरानी है, अकेले तू हियाँ परा है। हाँ? तू हियाँ पर रह, काकी अकेले परेशानी है हुआँ। आवा बैठा पहले तू। अरे अबहीं हमका अरझाइ लेबे तू। एक जने गा है तो एक जने आई गा है। हाँ। अबहीं आए रहा सचिनवा। मुड़वा में कुटकी चलत यहाँ हमरे तो एकदम। केकरे? हमरे ना। अब ऐसे पौड़िया ते। अरे काका। अबहीं आए रहा वो सचिनवा। हाँ। कहेस कि जौन है, चला जौन है। तनिक वह 4 दिन की कटिया बिनिया है। अरे सब होइ जाए, कटिया बिनिया 4 दिन के होए तो 5 दिन होइ जाए, ओमा कौन? हाँ, वह हम हाँ, कहे। वो कहावत सुने ना है, आज करे सो काल कर, काल करे सो परसों, इतनी भी क्या जल्दी है, जीना है तो बरसों। हाँ, सब भगवान करिहैं ऐसा। अब वह तो हम कहे। का हाल ये है? पुरखिन के? तोहार? हम तो ठीक है ही एकदम सब। ठीक है? हाँ, पुरखिन कहीं जल्दी जल्दी काट ला। और काका हमसे बनबे नहीं करते काटत। अरे तू हियाँ ओलरी जा, का जरूरत है काटे के? तो हम कहे उनसे कि तू काटा, और हम कहते हैं कि झाड़े फिर के आवत ही। बढ़िया करया। हाँ। उतने भोजनवा काट्यो पे करबे, उतने भोजनवा गैर काट्यो करबे। हाँ, खुद खा गए। और बिना जो ना है करेन जो भगवान भोजन देत है, हाँ, वह तो का जरूरत है करे के, पगला? अब घरे में 11 जने हैं। हाँ। अब एक जने नवे के नहीं तो का कुछ हो जाए? 10 जने तो करत हैं। 10 जने करत हैं सब, पहले, वही सब। पहले एक जने करत रहेन तो सब खात रहेन। हाँ, अब 10 जने करत हैं। अब का एको जने बैठ के नहीं खा सकते हैं? आउ का, यही से हम भाई और या ऐसे आराम करा। हाँ काका, लेकिन काका, घमवा बड़ा नीक लागत है यार। यार, घमवा ई ठंडिया में नीके लागत है। मना कहता है स्वेटर उटर उतार के अघोला ही पहुँच जाई। ये ठंडिया जाए दे है, हाँ। तो घमवा तनिको ना नीक लागे। एकदम सही कहा काका, चला, सोए दे, एक आदमी हम सोई नहीं। हाँ यार, सही कहा, घमवा देखा बहुत अच्छा लागत है। काका एकदम मोहित।